ए भाभी, भाभी, नाश्ता उस्ता कइ लेई। का भा दीदी? ई कहत रहे भाभी, पोहा बना रहल है, अउ तू खाई लेई, जाए के बाटे, मम्मी बोलाए बा खेते में, पालकी ओलकी निरावे के बाटे। खतम होइ गवा, सब खाई ल्याएस। खतम होइ गया? अरे भाभी, सबका हिस्सा लागत है नाश्ता में ना, कैसे चुक गया? अब हम खाबे ना किया तब चुक गया। अब का करी, आज लड़कियन ढेर ढेर लइ लेहेन ना, भुखान रहेन। संझउ काल नाई पाए रहे, मेथी के पराठा चुक गा, हमें रोटी ढेरत गऊ, इतनी टाइम पोहा ही चुक गा, तो ले आवा तब खनवा ही खाई लेई। जाए कऊ जनी से मांग ले तू। चला ठीक बा, उन्हीं से मांग लेत ही, नहीं जाए के लई लेत ही ना, तोसी मांगा तू उन्हीं कहबू, उनसी मांगा तो उन्हीं कही। तब जा लई ले अपने मन के। हाँ, जात ही लई लेबई। अबे सबेरे देखे ह थरिया में सबके प्लेटे में केतना केतना छुटा रहा पोहा। जब जेका नाई खाए के रहे, झूठे खीस खराब करत जात हन। अब लाई लेत लड़किया हन हउहारी के नाते, त का करबू, अब मरबू का? मारब ना, जीव जरत आटई। जानत जाथिन पोहा हमार फेवरेट है, तब चुकई नावत गइन, इनकरे सबके कोहा आग लागई। अरे राम हो, बोले बिदा मार करे रही ही, जातिन नोही बनाई बनाई खाए अपने ससुरे। ऐसने नैहरे में बैठे आइन, एक छुआ चपबो करी, चट्ठे बात सुनावत जाई ही। बहुत आइन है। अच्छा बाबा, हा कुल त हम ही खाए रहे, का लड़किन का नाम लगाई देत, का लड़के नहीं खाए रहन का? बहुत आइन है, बनवे बिदा नाई आइन है, बस भाई से ऐसे, भाभी है दे दे, हाउ दे दे, हाउ दे दे। ना कि बने के खाई ले कुछ। हे मम्मी। का भा बिटिया? का भा बिटिया का? पोहा बना रहा, मैं मिलबई नाई किहा, ऐसे संझक मेथी के पराठा मिला, उहउ नाई मिला। तो का भा नाई मिला था? अरे तो सबेरे सब नाश्ता कइ लेहन, अपने अपने लड़कियन के इतना इतना दई दे रहीन, देखे कुल मजनौरे इतना इतना खीस खराबा भा रहा, अउ हमई पउबई नाई के हम। लड़किया गदेला हन बिटिया, अब खीस खराब करबई करही, ना होए तो जा खाना खाइ ले तू। जब दुपहरिया सोए के उठबू, तब तोहर बिना नाश्ता धरा रहे। हाँ, नाश्ता धरा रहे। नैहरे में मनई रहत है, सेवा पानी केतना होत है। अरे, त बिटिया, नैहरे में जब 8 दिन में, इन्हें 10 दिन में मनई आवत है ना, तब सेवा पानी होत है। अब 2 महीने से हऊ, उन्हनउ लड़के हैं, पतोहियो हमार, तुहू लड़के हऊ, बनाई ले जा। पोहा तो खाए क्या चाहत हऊ? 2 महीने से हमार सेवा ही न होए। अरे तो आए हमार घर ना आइए है। घर है तो हूँ तबे त कहत ही। 2 महीना से बहुत अखरत हऊ, जिंदगी बीत गवा यहीं, 22-23 साल यहीं बिताए तब ना आई। अच्छा ही बतावा, का तू यहाँ मेहमान आई हऊ? नैहर हवे तो तोहू तो घर है क्या हो? उन्हें नाई बनाई पावत है, नाई पहुँच पावत है, तो है बनाई खाई ले, तो जौन तोहर मन कहाई। तो ठीक बा, जात ही हम अकेले भी ने पोहा बनाई लेब। हाँ, बनाई ले। आधा किलो छिम्मी ना लेब, एक मुट्ठी पोहा मस्त से बनाई लेत ही। बनाई ले तू, काहे न के हरकत आई हूँ। जना जिंदगी भर उन्होंने सेवा करही, बैठा की आई। बतावा, हमरे जिम्मे कुल परा बाटे। महतारी हमार पीटत बा, हम पुअरा बान्हत हई। एक जनी 2 महीना से नैहरे गई हईन, देखी अइहीं ओइहीं कि नैहरवै टिकान मरिहीं। हेलो। हेलो। पालागी। खुश रहा। अरे, कहाँ गईन हमरे मलकिन? गए होइहीं कतौ सहेली वहेली खियाँ मिले जुले, घूमे टहरे। घूमत टहरत हईन, यहाँ इतना काम फैला बाटे, बतावा, धाने के सीजन चलत बा, महतारी पीटत बाटे, हम पुअरा बान्हत हई, गोरू बछरू देखत हई, खेत जोताए जोताए कुल गेहूं सेहूं भरे बाटे, बोवे के बाटे, त भेजबू कि नाय? अरे, त ज्यादा काम होय त कहा, हमहीं चली आई। तू का चली अइबू? 2 महीना गई हईन, हमें नैहरे बताएन, तू बतावत हऊ सहेली किहाँ टहरत हईन, पता चला 2 महीना से कतौ और बियाह के गई होई। काहे हम नाई कह सकित, हमहीं कह देबे त का हो जाए? तै मोबाइलिया दा तब नहीं बतियाई। अरे मोबाइलिया कहाँ से देई? उ गई अपने सहेली वहेली से मिले जुले, राने परोसे, तब हम कहाँ कहाँ लेके जाब मोबाइलिया? अरे सहेली किहाँ गई हईन त का मोबाइलिया घरा छोड़ गई हईन, ले जाए चाहत रहा ना? अरे त मोबाइलिया हमरे लगे रहत है, बिट्टी कहे रही कि उ फोन आए त उठाए लहू। चला ठीक बाटे, रखत है, यहीं बतिवाए देहू। अरे मेहमान, हमसे बतियाए ले का, वही से बतियाब जरूरी बे का? तोहसी का बतियाए लेबै? अरे हमसे नाई बतियाए के मन कहत का तोहार, हम बतियाए ले नाई है। अरे हम अपने मेहरारू को लगाए रहे बतियाए बिना कि ओकरे माई से बतियाबै हम। अरे तबे हमहू बतियाए ले है, उनसे बढ़िया ही है। बोला का बोलत हऊ? हाँ, अब त देखे के मन कहत है बहुत तोहार, घर जिन आया, लेकिन कतौ बजारे उजारे में आया त मिले हमसे एक आध दाईं। चला ठीक बाटे। हाँ, अब कुछ खाए के मन कहत है, लेत आया, बहुत दिन से एक तो हमार मनसेधू जवन मिल गया अब ना, जियरा उबिया लेहे बाटइ। हम का करी, ओसे बहुत परेशान हई। चला ठीक बा, अंड बंड जिन बोला, नहीं तोहार बिटिवा सुने ना तब गोदा बोई दे मार खमाए। अरे जब बिटिवा के पता चले तब ना, बिटिवा के बतौबे न करब। चला तब हरवा लगावा करा। ठीक बा। ठीक बाटे, आवे बतिवाए दिहू तनी। अरे कुछ बढ़िया चीज लिया, खाए के मन कहता तो तू तो उहे बतिया दे, बतिया दे करे हा। जौन उनसे बतियाबा, हमहिन से बतियाता काहे ना? चला ठीक बा, रखत हई, हम पुअरा बान्हत हई। रखत का है? I love you बोल देता ना। का? I love you बोल दा। अरे त हम तोहरे बिटिया से बियाह के हई, तोहसे थोड़ी I love you बोल देबै। अरे हम तोहे बस बहुत पसंद करी थे। हमार जौन है एक करियवा मनसेधू से हम इतना परेशान है, पूछा मत। ए अम्मा, हमार धड़कन बढ़त बाटे, रखा जानू। करियवा मनसेधू से तू परेशान हऊ, त हमहू तोहरे बिटिया से परेशान हई। तू हमें बहुत नीक लागत है। I love you. हाँ, भाई नीक लागा। तू केतना गोर कहा, पातर क सलीम के, ऊ त करियवा नदी के गाड़े से एकदम जीव उबियाई गे बा। अनिहारे में देखावा ही नाई करतई। बक। हाँ। चला ठीक बाटे, त हम संझा के हम बजारे आई थे ना। हाँ, मिला और कुछ बढ़िया चीज खियाया, मीठा। हाँ, ठीक, एक तीर दुई निशाना, माई बिटिया दुनू जने में। ठीक बा, रखी? हाँ, चुम्मा दे दे। अच्छा, ठीक बा, पहुँच गया। ठीक बा, पा लागी। अरे बाप रे बाप, एक के हाथी गटई त बान्हई रहे, महतारी तो का डबल हाथी। लेकिन हमें क्या करे के बा? मिला दान महाकल्याण। दिमाग ना चलत, बनलका पुअरवा बान्हे जात है, आगे के बान्ह ले। का हो दीदी, तोहार कोहा भरत नाई? का भवा, चुक गया रहा पोहा, त हम फिर से बने खात हई, काहे जरत हऊ? अरे इतना मटर डाले हऊ? का भा, त आधा किलो रहा, कुल छोल के डाल देहे। अरे राम रे, ऐसा लगा जना बहनोई मनी ऑर्डर भेजत हन। देख मम्मी, देख कैसे बोलता। कैसन तू सबे हमरे बेटिया के पीछे पड़े रहत जात हो। एक तो बनौबो के हो, देबो नाई के हो, फिर से बनाई लेहस, खाई लेहस, कह देहे त फिर गांड जर गए तोहर सबे के। इन सोई रहत ले जाएगा, ऐसे आरती बतिन देखाई का 12 बजे सोई के उठी त। हाँ, तू बनाई लेहस, खाई लेहस, अपने हाथे खात बा, तबो तोहर सबके फाटता। हाँ, पता नहीं लिमिट में बनाई खाई ने। लिमिट में खाई, जना तोहर कमाई खाता। नाही, कमाई नाही खात है इन्हें हमार। अबे हमार से कुछ बटबे नहीं की है। तू बोले वाली केउ नहीं है हमरे बिटियन के। जब बने के देतू ना तो बोलबो जिन करा करा। चला बढ़िया बाटे, तोहर से मिठान रहे नहीं, यही तो एक लोटा पानी देवे, हमने तो कुछ हवा ही नहीं करी। हाँ, देही। तोर जौन मन कहा करे, तोर मने खा लेवा करे, इन्हन के भरोसे जिन रहा कर। दोनों लेवे मिले। नहीं, हम ना खाबे, खा ले तू। हम जाते बिटिया बाजारे, रहू अपन ही। चली का अम्मी हमहू? का करे तू चलबू उतना दूरी, थक जाबू। चल चली, हम ते घूमी आई ने। नाही बिटिया, वहाँ तोहन लिया जब तेनहन नेमन लागे, कहीं माई बिटिया गई हन बाजारे घूमे। हाँ, सही कहता है। हाँ, तू घर दुआर देखो, इन्हन छुछुआई ने। जानत हूँ, न रहबे दू जने में, दुनू जने डोल जाबे त इन्हन कुल घर के बंद कर देई हैं। और आने परोसे उठा उठा दे देत है, जानतू ना। देखो। एम्मी मामू बोली ले है, उनकर फोन आए रहा। नाही बिटिया, आज 4-5 दिन से त मत फोन ही नाही करता, हम का जानी काहे के। कुछ कामे में बझा होई, जानत हौ, धान उन पीटे के बाटे। दे अम्मी बतियाई ली। का लगाबू, जाए दे तो, हम जात हई बजारे, हमें देर होता। वैसे तो रोज फोन करत रहेन, ओ संझा सबेरे फोन लगावत रहेन, एहर बीचन काहे उनकर फोनवा नाई आवता? बिजी होइहीं धाने बाने में, जाए दे। का करब बतियाइन के, काऊ बड़ा बतियाइन लेथेन ओ। फोन करिहीं, कहिहीं जानता हूँ, जानता हूँ, इहे तो धुने रहिहीं। कहिहीं जानत ही का करत हूँ, जानत ही। तो ही लगे खाना खाइ लेम, नहीं तू चुकि जाए। पता नहीं कहाँ रहि गए दामाद, फोन लगाए पूछी। हम यहाँ रास्ते में खड़ा कइ देहन, अब वहाँ का जानी का करत हन। हेलो। हेलो। हाँ दामाद, कहाँ हया? हम आए पिछवारे खड़ी है आधा घंटा से। बस 1 मिनट, अब पहुँचे वाला है। हाँ, और जौन कहे रहा बिसरत नाई? नहीं, लेहे है। ले, हाँ। तब का? तब लेके आवा जल्दी से। तुरंतै बस पहुँचते है। हम कब से इंतजार करत हई। ले। अच्छा, का लेहे हाँ? पेस्ट्री लियाई है, केक। बढ़िया होता? बहुत बढ़िया होता। कहाँ बा, जाइत मिल लेइत रच के। अरे जाए देता, उ गई बाटे खेते में, बथुआ खोटे पठइ दे है, चनक साग। अरे तो जाई मिल लेई, कहि देई घरे ओरे चले कि नाहीं? का करे मिल लेबा, जना उनसे खराब है का हम? तोहूँ गजब है। हला ला खा। अरे खियाउ त। अरे तो अपने हथवा लग खा। हला। तू खियावा, ऐसन तो सुख हम कभौ पाएन ना रहे, वही बिना तरसत है तू तो और। अब हाँ, तू देख ले। नहीं ला, तू खा, देखा मीठ बा। बड़ा नीक बा, कहाँ से ले रहा? अब हाँ, बिटिवा तोहार देख ले ना, तो हमार जानत हऊ। अरे बिटिवा, बिटिवा करे रहा तू तो और हम ना नीक लागत का तोहईं? नहीं खाओ। तब बिटिवा के नाईं त हमहू है, जैसे बिटिवा बा वैसे हम हई, ओकरे हमरे में का फर्क बा? कुछ फर्क ना है, तू 40 साल का, ऊ 20 साल का बा। त ऊ गदही अस बाटा है, 20 साल के भले है, 40 साल के। या देखो, गिर गेला लकड़ियो, अब केथस से खाब? हाथे से खा। जाए दे, कल ले जब घरे खाब, याद कई कई के थोड़ा बेर बेर कई खाब, जितना लेट खाब ना उतना याद आए तोहर। चल ठीक बा, हम जाई, नहीं तो केहू देख ले। अरे आई हा, मिला हा, रत के बोलबा बतियाबा तुहूँ। गजब हा, जाई, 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 धुने हा। बोला बतियाबा जल्दी से। फोनवा पे चुम्मा दे रहा, ऐसे दे देबा तो का हो जाए? ऐसे हम ना दे पाओ, हमरे लाज लागत है। अच्छा, का करी, का बताई, इतना परेशान रही थे हम। ई केक देख के रच के खुश सही, नहीं तो रात दिन, रात दिन रोते रही थे। केक देख के खुश हो, हमाई देख के? अरे केकवा तो मान ला निके बा, तो उनका देख के खुश सही। हाँ। एक मनसेधू बाटे, नदिया गड़ा रात दिन, रात दिन रोवते रहत है। तो मनसेधू के बारे में जिन बतावा हमें, बिटिवा के भेजा, कुल धान सान पिटावे के बाटे, लियाए जाए। चली हम पिटा ले का? चल तू कहीं तो हई तब। तब चला लियाई के। अरे तो लगे हाथ चला। हाँ तब का, लियाए चला तब चलबई। तोहर माई बाबू ना कुछ बोलनी। तो वही तो बात बा। हाँ, तब ऐसे अच्छा लेके भाग चला कतौ शहर में, एक आध महीना, 2 महीना, साल भर रहा, ओकरे बाद आउबा, तो एडजस्ट कर लेही तोहर माई बाबू। पहले हमें भगई बान्हई दे, पैसा कौड़ी के जुगाड़ करी, तोहू गहना गुरिया कुछ ले ले। हाँ, लेकिन देखत ह, ये लुगरी पहनत पहनत जिंदगी सिरा जाता। दमाद, एक आध साड़ी वाड़ी बढ़िया लियउता। चला, ठीक बा। तो हम दमाद झूठै कहत ही। हमरे मुँहना से निकर आवत है, दमाद, दमाद, दमाद। उहे आदत पड़ी बा ना, यही के मारे। वही बोलत हो तो नीक लागत है, वैसे हमरे बहुत डर लागत है। अरे, आजू से दमाद ना कहबै, अब हो कहा करब तोहई। चला ठीक बाटे, हम अगली दइये तोहे साड़ी लियाउब, व्यवस्था बनवा, तब हम सब भाग चली, कतौ अंतई रह जाए। हाँ, खूब बढ़िया साड़ी लियाया और 2-4 हजार दे दिया, हमें पार्लर में जाबे, यही बरवा पक गवा ना, थोड़ा से कलर वलर कराइ लेब, जौने जनाए ने। ला मेहंदी उहदी लगवा लेब। जय भगवान के शुरुआत है। अच्छा, जा नहीं तो केहू आ जाए, देख ले, तब का होए? चल ठीक बा, हम जात हई, तब फोन केहू अब आए। हाँ, फोन करे, और बरोबर फोन करा करा। ठीक बा। वाह, किस्मत तो जग गई हमार। अब जाए दे इनका करिया को लात मार के छोड़ के भाग जाबे ना, तब मालूम पड़े। जा, जा, टाटा का करता है, बाय। चुम्मा देता है न रे, बाप रे। ऐसन तो मनसेधुओ कभौ नाई करे रहा नदी गाड़ा। जब बम्बई जाए तब कहा, "जात हई हो, जात हई," बस चला जाए नदी के गाड़ू। कभौ एक ठे पप्पी नाई देहन, बस। ऐसन मनसेधू फूक दे जर जाए। इतना बढ़िया केक लियाए हम। जाए दे, उनका लेके भाग जा, बिटिया के अपन जाए छोड़ दे, दूसर करे अपन ही रहे। अपने बारे में सोची कि उनके बारे में सोचब। चलते ही एक तरह धइ दे फ्रिज में, लेकिन पतोहियन देख लेही, कहीं ई कहाँ पाऊ है। अम्मा समनिया। अरे राम रे राम, हमने कभो केक नाई लिया देतीन छोटकी। हाँ, तब का ने अम्मा, का खात हऊ? का जानी का वो है, बजारे गए रहे, मीठ मीठ देखान, लाल लाल ले ले हैं। हमने बिदा? तोहई बिना का दुलहिन रची, खाए के मन कहत रहा, ले ले, तुहूँ गजब हूँ। लड़किया हो ये बा है क्या? तोहई किसिम किसिम का खाए के मन करता है। जेकरे लड़किया होत उहे खात ह का? और तब का रे, रोज रिकिम रिकिम का खात हऊ है, और रोज बजारे जात हू, का करे जात हू बजारवा, समनियो कुछ ना लियाऊ तू। हाँ, का लियाऊ है? हला ला। हम ना खाबै। ला हो तू। जिन खा, जुठारा मिठाई के खाए, सुरती मुर्ती खाथिन। ना खाबू, जिन खा। मन जनाओ ना करतीन छोटकी। हाँ, तब का ना, कैसे भका भक चापा ताहिन अपना। का बने कुछ लियाऊ ना बजारे से? पलकी खोट ले, इतना बड़ा बड़ा कोहड़ा धरा बा, के सभी ने फरा बा, मार लौकी फरी बा, का होए? अपना रोज बजारे में छानै, हमें सबे को घास भूस खियावै। हाँ, जइहीं ना मंचूरियन खइहीं, चाउमीन खइहीं, पानी पूरी खइहीं, लाजो नाहीं लागत। बुढ़ाई दइया उड़द की। पलकी लौकी खाबू ना, खून होए। जौन डंगरान हऊ ना, पातर पातर बैठी हऊ, अब करिया भई बाटू, गोरा जाबू रची, खून हो जाए, लाल हो जाबू रची, सफेद हो जाबू। अरे राम रे राम। खात हू, हमारे सब का अबे खा बाकी बा है। दीदी कहाँ है, नाहीं देखात हिन? अब हम का जानी, हम घरे रहे का? तुसे हम तो बजारे गए रहे, भाई क्या आवत ही। अब मोबाइलिया लेके कैसन उड़ात हू तू? त मोबाइलिया का करी, तोहे सब दे दे का? रिश्तेदारन के फोन आवत है, दमादे के फोन आवत बा, बेटवन के फोन आवत बा, तोहे सब दे दे, बतियाबू का? हाँ त दीदी के दे देना, दीदी के मोबाइल हौ त। का झूठे मुँहे लागत हू इनके, जानत हू ना जीत पाबू, चले। अब पलकी सलकी खोटी। बाप रे बाप, जौन पतोह मिली है कंटाइन। मेहमान फोनवो नाहीं करेन, कब के गहन घरे, के कौ चुक गए। दमाद के फोन हो का बिट्टी? मिस कॉल आवत आटइ उनकर। का भवा मम्मी, बहुत तेज कूदत है? अरे हम सोचे दमाद के फोन आए रहा का कि दूसरे का है। हे मम्मी, इनकर पाँच छह मिस कॉल आई बाटइ। अतई बतउबउ नाई के है, बतावइ चाहे, बेचारू हमई बिदा परेशान अहेन। नाही बिट्टी, उ है मिस कॉल हम देखबइ नाई के है। जानत हउ मोबाइलिया रतिया भर साइलेंट करे रहित है। अच्छा, हाँ, नींद उद ना आवत होए, उहिम चापा रहत होए ना। ए अम्मी, दे बतियाई ले, मिस कॉल आई हो उनकर। आ जाए देबू, एक तो ई चार्जो खतम बाटइ। ना लागे का हर से? नाही, अब करही तब उठाए ले, तब देबइ। अच्छा, ठीक बा, करही उठाए त तनी देहे, उनसे 5-6 दिन होइ गवा बात करे। हाँ बिटिया, केतना दिन होइ गवा, दमाद फोनवो नाई करन। इही बिना त करत हन, कौनो इमरजेंसी यही होए। ए अम्मी, सोचत ही अब चली जाई का, केतना दिन बेचारू जाड़ा में अकेले रही ही। नाही बिटिया, का चली जाबो, ऐसन न होई तो कहा बुलाई दे दमाद के। हाँ, इहउ अच्छा बा, लेकिन कहा त हमही चली जाई, भौजाइन औजाइन के भारी पड़ा बा। नाही, रहा तू 2-4 दिन, जा तू देख तू का बनाए बाटई। हाँ अम्मी, खाई ले, नहीं तो चुकी जाए। हाँ, जा। हाँ। खाई ले। चल, फोन आए तो मैं बताए ना। हाँ, फोन आए तो हम बताओ, जा। ठीक बा। अब यहीं रही, फोन आई जाए, फट से देखू लेही। चली फोन कई देत, कैसन मिस कॉल देत हम। अरे बाप रे, बाप रे, अबले फंस गई होइत, देख लेहे होतई। हेलो। हाँ। अरे का फोनवा चापे है, अबले तो हम पकड़ गई होइत। अरे का भा, आज फोन एको दान आई की हो? अरे बिटिया रही लगई न, पतोहिया रहन कुल, कहाँ फोन करी? अच्छा। हम का कहत रहे दमाद, एक बात बताई? का? चला उतना 2-4 दिन यहीं रहता है। बक। हाँ, चला आवा। का भा त बिट्टी रहे, हमहू रहबै, कम से कम आँखी के सामने रहबा, देखत त रहबै रोज। अरे, यहीं इतना काम धंधा फैलब, काउ कही? अरे राजू, चला उतना, तोहार देखे के बहुत मन कहत है, तू तो अहुर। चला ठीक बाटे, हम देखत है सजवा लाइत। हाँ, आया 4-6 दिन यहीं रहा। ठीक बाटे। हाँ, कम से कम कोने अतरे मिल त लेबै। हाँ, इहो सही कहत हऊ। और उनहू का समझाई लेब, कह देब केतना दिन से टिकान मारे हऊ, उ जहिया ऐसन न लागे कि अरे, ओकर चिंता जिन करा, हम एक एक बहाना कइके ओकर पठाए रहबे खेते बारी, यहाँ हुआँ। चला ठीक बा। हाँ, गोरू बछरू के। और तोहार देखे के मन नाहीं कहते का? कहत ह तो। हाँ, चला ठीक बा। उ बार बार पूछत रही, फोन आई, फोन आई कि नाहीं? हम कहे, "नाहीं, फोन नाहीं अउते।" चला ठीक बाटे, सझवा ला आइत। कुछ खाबू ओबू? सड़िया लियउबा ना का, बिसर गया? सड़िया तोहई बिना खावे, 20,000 खावे करे खरीदे हाँ। है, तू का परेशान हऊ? सड़िया लेता है खूब बढ़िया के। ठीक बा। ठीक बा, बाय। बाय। चला, काम होइ गवा। अब खाए पहिरे के टेंशन नाहीं बा। अब तो सड़ियो मिले, केकवो खाए मस्त रहा। तो बढ़िया सड़ियो लियही, लुगरी पहिनत पहिनत जीव भी आइ गई छिनार। कन्नी कहाँ रह गयन, फोनवो नाहीं करत हन। एक दमाद जोहत जोहत आँख अड़रा जात है, अउबो नाहीं केहन। हलल्ला आई के सपना देखत हऊ। सपना देखत रहे, तोहरे बारे में सोचत रहे। आज साड़ी लेके आई ही। तब का 5000 साड़ी लेके आए हैं तोहरे बिना। जवन कलर लिया है हमार फेवरेट बा, मस्त बा, हमरे ऊपर अच्छा लागे। ई तो सरवा लुगरी पहिनत पहिनत 100 रुपये के ना जिंदगी सिराए गए। वो कुल छोड़ा, हम का कहत है, तोहरे बिना हम रह नाहीं पावत रहे। तू कहू संझा का आवे के, देखत हो हम 4 बजे धमक दे है। अरे का कहत हा, हमार रात भर के नींद हराम होइ गए बा, हम सोइत ना एक्कौ दाईं। एक काम करता ना, 10 दिन के वेट जिन कराओ, चलिए आज वही भाग चली। आज है? तब का? अरे तो तोहार बेटी बा। हाँ, बिटियवा जाए देता तेल लगावे के, बिटियवा फिटियवा। हम तू राजी है, बिटियवा फिटियवा का करही, पतोह बिटिया सब छोड़ा घर दुआर। ई माया में रहबा तब ना निकर पाउबा, इहो बता देत सही बताई, हमहू शुरू शुरू में सोचे कि एक जनी से बियाह करे है, उन्हीं के माई कैसे लइके रहब, लेकिन आज देखत है 10 दिन से ना हम खुदे ना रह पावत है। तू 17 साल के रही होतू, तबो हमें लगत तोहई से हमें प्यार रहत। तब का, ये हम ना का बताई अपने बारे में, तो रात दिन, रात दिन सोचत सोचत हम इतना याद करे थे ना, तोहे बिना हम एक पल भी ना रह सकित। हे हो, हमहू ना रह पावत है, तू छुई देत हऊ ना, पता न कैसन होता। आवा चला भाग चली। सही में? तब का? तब चल आओ चली। चला पहले उहू का जाए दे, नहीं तो का कहे? हम मिल ले रख के हर देख ले। अरे नंदोई। पालागी। खुश रहा, बिना बताए चला आया। अब बताए के आवे के परे का? लागत दीदी के लिया जाए बिना आई है न। चला पैकिंग वैकिंग कराए देते ही। जइही न दीदी, यहीं रही 4-6 दिन मेहमान अब। अरे राम रे, चला ठीक बाटे, रहा जा तब। दीदी बिना साड़ी लियाया है का? हाँ, लियाए हन, तब तू का करबू? अब पूछत रहे हैं। हाँ, जा पानी उनी लियावा, अपन काम करा करा। ठीक बा। हाँ, यहाँ टांग जिन लड़ावा करा। एक एक मिली, एक एक मिली, यहाँ रहबा, ऐसे डिस्टर्ब करी हैं। ए बूढ़ा, तब चला आवा चली घरा में। मिलू न पउबो, चल आओ चली। बिटिया बात ना है। बिटिया गई होए कतौ खेते कियारी के। तब नहीं। आऊ तू ओकरे रूमवा में चली, जल्दी से आवा। हमका तो खाली खाए पहिरे के लालच धरे बे तो हमहिन भी न बेवकल बन। अरे, रोज त मम्मी खुल्ले ही रखत रही दरवाजवा, आज कैसन अंदर से बंद कइले है बा? 8 बज गए बा, रोज मम्मी हमई जगावत रही, आज हमही के जगावे के पड़े का? मम्मी, का रे मम्मी, केतन का हो? अरे सैया, तू? तब का? तोहार त पता ही नाहीं चलत बा। कब तू आया है? हम त काले के आई है। त काले के आई है, त यही क्या करे सोई गया? हमरे लगे काहे नाहीं आया? तोहार था पता बा? अरे बिट्टी, तै सोई गई रहे गहरी नींद में, आधी रात के आन है त जगाए ना तोका, हम कहे डिस्टर्ब करबे, जड़ात रहन, हम कहे यहीं सोई जा। अच्छा। तो वही मम्मी के रूम में सोई गए रहे। कैसन कुल अजवाइन अजवाइन लाग बा? तेल लगाए बिटिया, जड़ात रहन। त जड़ात रहा त सैया बताए होता, हम तोहे तेल लगाए देहे होइत। अरे वो मम्मी गोड़वा में थोड़क लगाए देहे रहे, पिरात रहा। अच्छा, ओ कहता है तोहे लगाए, तू कहता उन्हें लगाए। उन्हीं के थोड़ा सा लगाए रहे और हमहू लगवाए रहे। त का भा बिटिया, हम ना लगाए सकित? बेटवा त असमान हन, तेल लगाए दिहे त का होई गवा? नाही, कौनो बात नाही मम्मी, लगाए दिहे त का होई गया? अब काहे तू हमका फोनवा नाही करत रहा? हम जानते हैं तुमका मिस करत रहा, तबे तू आया हमें बिदा ना। फोनवा तोहे करत रहे, लेकिन ना मम्मी से उठाए के हाल चाल ले लेत रहे। हम जानत रहे सैया, तू हमका याद करत है, बहुत जोर मिस करत है। हम तोहे बहुत याद करत रहे। हाँ, हाँ। तबे तो तू हमका बिदा उबे किया भाग के। अच्छा बिट्टी, जब पानी वानी लियाओ दे, खाना वाना, चाय वाय बनाई दे। हाँ, जात ही मम्मी, चला तो हूँ। जा तू ले आवा, तब तक हम ही मम्मी के रूम में बैठत है, गरम बा माई। अच्छा। ठीक बा, चला, दतुइन उतुइन की है? नहीं। जात है, हम दतुइन करा देत है ना, पानी दे देत है, मंजन करा देत है, तू जा चाय वाय बनाई के ले आवा। नहीं मम्मी, तई क्या करा, उबे परेशान होबे, हम खुदे सैया करा देत है, चला हो। चला। आवा। अरे बाप रे बाप रे, चिपक के लेके चली गई, हमें जलन होत है। जाई देखी, पता नहीं का होत होए। बतिया ले, चिपक ले, आ जाई भर, एकरे बाद संझा के लेके फुर्र हो जाबे। का घबरान है। ए हो, ए। का हुआ है, मुँह ना धोए देत हऊ? मेहर पाया भुलाई गया। ई ना जाना हमरे ऊपर का बीतत है, गजब लेके ऐसे ऐसे चिपक के गया, हमरे जलन होत रहा। तो दुनू जनी रहतू काहे न, एक जनी यहीं पार सोवे, एक जनी वहीं पार सोवे। बियाहवा तू ही से करे है, अब वहीं जान जाए तो बवाल हो जाए, बदनामी करइबू का? हमें क्या करइबू, कोरा उठाई ले तो है। नाही, अब देख ले कौनी ओर से का कहे। उहई ना, केहू अगलिया बगलिया देख ले त का कहे। हाँ, हम तो राजी है, दुनो जनी रही तो कौनो तकलीफ ना हमें, लेकिन उहई न माने ना, तो एकर मतलब भगहिन के पड़े हमें। तो जब तू दुनो जनी एक ही मनई के रखे भी तैयार हऊ, तब तो हमहू कैसे चार ठे रखे के पड़े? चार ठे ना रखे के बाटे, अबे हम कम है क्या? तब लियावा झोला बिस्तरा, ढेर डिंग डांग ना चाहे, आवा चला जाए, निकल ले। हाँ, चला, ओकरे संग ना रहे बा। उहीं रहबा त 10 दिन रह त धाई हर खींचे, धाई ओर खींचे। हम काऊ कहि पाउब, काऊ बोलब ओकरे सामने? तो थोड़ बहुत पैसा कौड़ी रखे हो त लइ लू, सोना चानी ओनी लेहे हो त लइ लू, नहीं काऊ खात पियत जाब। हाँ, रूम उम लेके परे भाड़े से। एक काम करा, हमार गहना बाटे पूरा उठा ले चलत ही। हाँ, जल्दी से लइके आवा। ठीक बा, चल। जा, हम दनस मुँह धोइ के आवत हई। कहाँ गएन हमरे हो? मम्मी नाहीं देखात, पूछ लेई, मोबाइलियो हमार लइके चली गई कजनी कहाँ। कब्बे खेरत हई, 1-1.5 घंटा से सबे गायब हन। हमें पता तो चले कहाँ गएन। मम्मी कतौ उन्हें खेतो देखावे नाहीं लिया के चली गई। न मम्मी देखाता, न ओई देखाता हन। पता नाहीं खाएन कि नाहीं खाएन। अब हम मेहरारू हई, हम न फिकर करब का, दूठ भौजाई हन, पूछ लेही क्या? हमें तो पूछबई नाहीं करतीन, हमरे भतारे का आगे पूछिहीं। मइयो तो नाहीं देखाता, मोबाइलो नाहीं न फोन कई कही, हाँ, कहाँ बाटा, कहाँ नाहीं। ए भौजी, भौजी, अइ तनी यहाँ आव। लहकत तही नामे पूछी कि जन जानत होई। इनसे से बोले के मन नाहीं करत, लेकिन मजबूरी में गदहू के मामा कहे के पड़त है। अउ तू बहिनी गोड़े मेहंदी लाग बा तोहरे। का हउए घड़ैया खाए के भौजी, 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 भौजी करे आहू? कहत हई कहाँ गइन मम्मी? हम करी कहाँ गइन मम्मी तोहार? और वो सैया हमरे देखू है? नाही तो सैया के लग बैठी यही का? ए भौजी, हे डंगरी, पूछी ये जान। कैसन हो दीदी, कैसन डंगरी डंगरी चोखरत हो? अरे त डंगरी तोहे बचपन से कहा जात है, नैहरे के नामे तोहर डंगरी बा त कही न। ई कहत रहे भौजी, कतौ हमरे सैया के देखू है? तोरे सैया के पलुआ में बांधे है, ले ले। छोड़ा, कहाँ बायन? कहाँ इम्मे बांध, छोड़ा? जना लाई के बैठी है हम तोरे सैया के पकड़ के। अरे होइहीं कतौ। अम्मा? पता नाई। भैया सड़िया जौन लियाई रहेन, कैसन बा देखावा? कवन भैया? अरे नंदोई। साड़ी? साड़ी कहाँ लइके आ रहन? हमें कौनो साड़ी नाई देहन। जौने दिन आन उही दिन हम देखे पियर कलर के साड़ी रही। बक पागल, नहीं तो दिन में कहाँ आन होता, आधी रात की आयन, हमरे कमरा में नाई आयन, अम्मा के लगे उही रहन तोहरे। अरे अब कल 4 बजे है खटिवा मिली रहे, अम्मा बैठी रही उही, कहिन जब पानी लिया, लिया के देहे, पियन खाए। झूठ जिन बोला भौजी, हमें कहन 11 बजे रात आए है, त तोहरे लगे नाई आए पाए, सब सोवत रहा, तू ही मम्मी वाले कमरा में सोवा रहन, जड़ाऊ ग रहन, त मम्मी तेल ओल लगाए, कुल देहे में दुनो जने के तेल लाग रहा, मम्मी गोड़े में लगाए दे रहन, दमाद अहन, महतारी समझ के गोड़े में मीत देहन, त का होई गवा? राम राम, मारा सड़िया उपार देत गए। काव सड़िया उपार देहन? फोन लगाओ भौजी। का फोन लगाई? हला लगाऊ तू ना। हमरे वाले मोबाइलिया पे लगावा पक्का, अब हाँ उठाई ही हो नहीं, गा होई खेत ओत देखे, अम्मा लिया गई होई तोहार। बाप रे बाप। पूछी कहाँ हईन। हे भगवान, फोनवा नाई लागता। हाँ, हेलो। हेलो। कार मम्मी, फोनवा नाई उठावत, हमार जीव घबराता। कहाँ गन तोहरे दमाद, कहाँ लिया के चली गए? छोड़ता राजू, तू त और बिटिया के फोन आए बाटे, परेशान करे। का कहत हू, कहा? के हथवा पकड़े में छोड़ता छोड़ता करे हऊ? हम दमाद गए, अब तू अपन रास्ता देख ले। का कहू? हम दमाद गए, अब हम सब एक लगे रहबै, बम्बई निकल गए, अब तू से अपन रास्ता देखा। ला, कहत रहे ना, सड़िया उपरि गए। ए, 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 मम्मी, ई क्या कहत है रे मम्मी ताई? छोड़ता राजू, तू त और देखत ह, फोन करे पे चापे बाटे, तू बतियात है, इम डिस्टर्ब करत है। ए मम्मी, पागल हऊ का? हमरे भतारे के तू बझाए दू, हमार भतार बहुत सीधा बा, ऐसन नाई हो सकता, समझू कि नाई? अब हाय चुम्मा लेही इनका राउर, आधी रात की अबे चले के बा, अबे गाड़ी मोटर मिले तब की वैसे ही। ए मम्मी, दे, दे उनका फोन दे, हमार पति ऐसन नाई हो सकते, तहिन बझाए है, बुढ़ाई जाइए तोका शर्म नाई आई, दमाद के लइके भागी गए। का तोहार पति, कैसन पति? तोहार पति हमें पसंद करत है ना, हला ला बतिया तू ना, हला ला हो। हाँ, देखे, ए भौजी, भौजी, देखे पक्का वहाँ कहीं आवत ही रानी तो है भी ना। हाँ, तब केतना हमें मानत हन, 2 महीने दूर का होई गया का, बूढ़े के पटाई लेही क्या? हेलो। माँ मम्मी ने, हाँ, हेलो। कहाँ बड़बड़ात हऊ? का हो सैया, कहाँ चला गया? घूमे गया है राजा, चला आवा तू। कहाँ चला आवा? मोट खाऊ हाथी अस केथा लाए बाटू तू। हऊ 25 साल के लागत, तू 55 साल का, और अपने माई क देखा, हईन 55 के लागत हिन जैसे 25 के। चलता राजू, तू तो और टाइम पास करत आहे। चुप रहे मम्मी, वहाँ आप झुटिलवई नोच लेबई, महतारी के नामे कलंक कहू, हमरा ई भतार मिला रहा तो है लेके भागई के। और का, अब तू अपन दूसरा लड़किया देख ले। अब हम उठा पटक जा मोबाइल उबाइल अब हाँ। हमार मोबाइल हवई है। हे सैया, तू आवा। हम ना आउब। चला फोन धरा, अब बस कर, बता। काले हमार इनकर बियाह होए, हला हो। बतिया। बस कर, चला, बात करे के जरूरत नहीं। हेलो, काट दीन है, फिर से लगावत ही ने। अब का लगउबू फिर से? गई बुढ़िया, फरार होई गई। प्रिय ग्राहक, आपकी इनकमिंग और आउटगोइंग दोनों सेवाएं अभी के लिए बंद कर दी गई हैं। उन्हें फिर से शुरू करने के लिए रिचार्ज करें। ला, तब से रिचार्जवा छिनारी क चुकी गवा है। हला ला भाभी, हम त बर्बाद होइ गया, सत्यानाश होइ गया हमार। नाही और आई आई बैठी रह नैहरे में। अब तो गैस कुछ होए ना, जानू नाई, देखना तो हम महतारी रही। हमार महतरिया राड़ निकल गया ही, भतार गाड़ी बतावा, दमादई लाए बैठ गए, केउ मिले ना रहा। बतावल, अबे तक तोरे को लड़का बच्चा नाई भहन है। अरे मोरे माई रे भौजी, बर्बाद हो गए। ला बहिनी, बुढ़िया फरार होइ गई दमादे के लइके। हाँ, तब का ना, ऐसे चोकरा तान पड़िए मत दिन रान परोसी सुनी का कहीं, जिंदगी भर हमें सबके ताने मारी। तब का ना, अब बुढ़ऊ का होए करियऊ, हमरे सबके मूड़े कपारे पड़ही। हाँ, और इनकर का होए, अब जइही का उ ससुरे? आ ससुरे का जइही, चले इनके दूसरे लाए करा, फिर खर्चा करे। अब बुढ़िया लाज नाई लगा, तबे त कही, कहाँ से केक रोज आवत आटे छानत अहिन। हाँ, तब का ना, नई नई साड़ी पहिनत अहिन है। तने का जानी 11 बजे रात आन, बता, दुन्नू जने एक्कै कमरा में। तब का ना, लाजाव नाई लगत। आ छोटकी 4 बजे हम ई खटिया पने आए रहन, हम कहे नंदोई आया, बतउबाव नाई करे। त बोले ना कुछ, नमस्ते नमस्ते करत रहेन। ए, जाए दे तू, हमें सबके का करे बा है। चला, हम तो चली, चली नैहरे। आ का नैहरे चलू, पहले यहाँ जौन पेड़ा बाटे ओके देखबू की? आवा चला देखी दीदी के रोवत अहिन। रोवा चाहे ऊपर पर रह जाए, वो तो वैसे ही हईन।